गुट्ट जुहाई के निकली हइन हगई। अउ न जानी कतना इन्हन खात हिन दिनवा भर, अबे तक हगतई बाहिन उन्हन। अतना जोर कस के हमरे भूख लाग बा कि का बताई। अउ तीनों जनी हरजइयो के रहते हम चली खाना निकाल के खाई, हैं? ई टेम होइ गया, कब कोन्हा निकली हइन घरे से, ई ना कि चली झटपट कइ के घरे दुआरे चली। भर भर थरिया दिन भर गुचलत जही त हगही ना, जैसे कहा भाई, जैसे खवाई वैसे हगाई। हर की हरजइयो लोगी के कि दिन भर गुचुर गुचुर जिन खावा करा, उहे खाए रही भर भर तसला, त उहे हगई जही 10-10 घंटा हगही हुई। अबे आवत जाए लौटत जाए, आवत जाए हरजइयो लोगी, त उनका सब भड़ियाही काढ़ी थे, न भड़ियाही काढ़ी त हम असल फलाने के बिटिया नाई। एकदम भूख के मारी हमार जीव मड़ोरा ता, कचोटा ता पेटवा हमार, एकदम का कही जात है, जैसे वो चूहा चूहा कूदा ता पेटे में हमरे। आई गयो, आई गयो माई लोग, कौने मीटिंग में गई रहू जवन इतना टाइम लग गवा, हैं? कौने मीटिंग में गई रहू माई लोगी? भतार काटो लोगी नहीं त कौने बेरा के निकली हैं हगई, अबहिं लौटत गई मीटिंग कई के। हाँ सही कहू, मीटिंग ये हम सब देखत रहे, उहे मीटिंग ये। मीटिंग करे गए रहू मोटका भैंसियो कि हगई गई रहू? कौन मीटिंग होत रहा? कौन मिली रही खेत में बता? कौन मिला रहा? हैं? कौन मीटिंग होत रहा? मीटिंग करे गई हैं। मीटिंग ये होत रहा बुढ़ंचा, तू सही पकड़ू। केउ मिल गया रहा हुई, उहे मीटिंग होत रहा। हाँ तब का न, हम तो सबके अच्छी तरह से जानी थे, अच्छी तरह से जानी थो, कौने रंग के बाहू तू सभी। केउ मिल गया कतौ ना, तो मुँह धई धई खड़ी हो जात जाबू, मीटिंग करत जाबू। हे बुढ़ंचा हे, ज्यादा बोलू ना, समझू? ना अब बताई देब कौने मेर का मीटिंग होत रहा, और जब दिखाई दे प्रूफवा ना, तो तोरे मुँह में करिखा लग जाए, करिखा, और बोलती बंद हो जाए, तो सिट्टी पिट्टी गुम हो जाए, बुढ़ंचा। जवन बहुत घिरघिटाने अस मुड़ी उठाई के चलत हूँ ना, दिखाई देबे ना तो झुक जाए तहर मुड़वा, झुक जाए, और चश्मवा उश्मवा तहर गिर जाए, बताई देत है, समझू? ज्यादा किटिर किटिर मत बोला कर, अनहराई जाबू, अनहराई। अरे हे ललकी भतार काटी, हम का करे अनहराई रे? अनहराई तोर माई बाप, तोर भाई भौजाई, तोर पूरा खानदान अनहराई जाए। इज्जत से बोलो मनई के नाई, और जबान संभाल के बोले, नाई जौन बुलबुलिया लटकाए रहत हूँ ना, उखाड़ ले तोहार छोटवई। बताए देत है, हरजइयो नहीं ते। हे बुढ़ंचा हे, तनी तू इज्जत से बोला कर, जबनिया में लगाम दे के। हमने इज्जतदार घरे के बिटिया है, इज्जतदार घरे के, जानू? ओह, अरे बाप रे बाप, हम तो जनते नाई रहे कि इज्जतदार घराने के बिटिया हो, इज्जतदार के बिटिया हो, हैं? तबे देखत ही चारों ओर इज्जत चुआवत हो, जुल्फा नहीं ते। तोहे जाने सुने कोनो जरूरत ना बुढ़ंचा, हम इज्जतदार घराने के बिटिया है त है, हैं? तोहे प्रूफ देवे के जरूरत नाई बा है, दुनिया जानत है हम कैसन है। ए ललकी, ललकी रे, ऐसा ना बूढ़ा से मत झगड़ा कर, ना अजुइया बजुइया सब बगलिया वाले सुनी, कहीं तीनों पतोहिए बूढ़ा से लड़त हैं। जवन प्रूफवा अपने सबके लगिया बा है, उहे इनके दिखाई दे बुढ़ंचा के, वही दिखाई देवा जाए, तब पता चले कि के इज्जतदार घराने के है, कि बेइज्जतदार घराने के बिटिया है। वहाँ मुँह में करिखा लग जाए। हाँ ललका जीजी, बड़की जीजी, सही कहत हो, पोता इनके मुँह में करिखा, पोता, जोने मुँह बले गिरे माटी उठाई ले। हमरे करिखा पोतबू, हमरे भतार काटो लोगी, तू सब हमरे करिखा पोतबू? ओकर मतलब हो जानत हूँ, जेके करिखा पोतात है? अरे जेकर बहिन बिटिया भाग जाथिन, ओकरे करिखा पोतात, ओकरे। हाँ, जेकर लई भाग पराई जाथिन। त हमें के थबिन तोनन करिखा पोतबे हमरे मुँह में आई? ना हमार कोनो ननद भगी है, ना हमार कोनो बिटियन भगी है। तू ही जो पोत तोनन अपने भाई बाप के मुँह में, अपने महतारी भौजाई के मुँह में, जो ही पोत। हाँ बूढ़ा, हाँ सही कहो। देख ले, देख ले, तब पहले तब बोलू, चश्मा लगाए हो ना, खूब साफ साफ तुम्हें फरियाए। देख ले। हाँ बूढ़ा, तब तो हम पता चल जाए कि असली राज का भौ, का बात हउवे। आ जौन रात दिन गुन गावत हूँ ना, तब तोहरो बोलती बंद हो जाए। देखावा बड़की जीजी, देखावा। दूर चल, दूर चल, दूर चल रे मोटकी, हट, हट, हट लम्बे हट। हे देखल हो, हग के चली आइन खेते से, हमरे लगे हिरकी चली आवत हइन। ना हाथ धोई, ना गोड़ मुँह धोई। जो हट, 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 लम्बे हट। मोटका ना भतार काटो नहीं ते। इनका माई बाप कुछ सहूर ढंग नहीं सिखाए हैं कि हग मुत के आवत हाथ गोड़ धोई ले, उसे छुआ छिर के चली आवत हइन हमरे लगे, हरजइयो नहीं ते। हे बूढ़ा हे, आपन ज्यादा जबनिया ना कैंची नियर कतर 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 मत चलावा करे। तनी कुछ जाना सुना समझा करे तब चलावा करे। हमार महतारी बाप जैसन ढंग गुण सहूर सिखायन ना, बहुत बा हमरे लिए। तोहू देख ले रची, तू कैसन संस्कार सिखाए हो, कैसन गुण सहूर सिखाए हो। ला देखा, देखा अपनी बिटिया करतूत, का गुल खिलावत है। ना फरियाए तो यूं घुस जा, अखिया फोड़ के देख ला। जवन रात दिन गुण संस्कार के गुणगान गावत रहत हो अपनी बिटिया के ना, ला देख ला। ना देखात होई ना तो बतावा, आउ जूम कइ दे, खूब बड़ा कइ दे, खूब फाड़ के अखिया देख ले। हाँ, अरे बाप रे बाप, ई का करत रही बदमाशवा? ए मोटकी, ई कौन बेटहना हौ रे? ई कौन एक चुम्मा चाटी करत है, चुम्मा लेता? कौन है? का जनी के हउवे, का जनी के हउ हो? हमने से का पूछत हउ? हैं, हमने का जानी? अपने हुई लाडली बिटियावा से पूछा के के चुम्मा चाटी करत रही, के हउ? हे नहीं त हमने से दगनी का पूछत है? पूछा हुई अपने बिटियावा से, बुलावा, के हउ कौन चुम्मा लेता? हे बूढ़ा हे, पहले देख ले कायदे से पूरा, तब बुलाऊ अपने बिटिया के, पहले देख ले। अरे ओ नटुली, जतने नाटी उतने खूटी बा, छहर बाद बदमाशवा। ये नहीं त भूजी है, निकोली नाई है, छछुन्नरऊ। हरामजादी चंडाल, का जानी कौने नक्षत्र में बूढ़ा कोखी में जन्म लेबिन मार करे रही, सुअरनिया। बंद कर, बंद कर रे मोटकी, बंद कर, जल्दी बंद कर, ई कुल बंद कर, ई ड्रामा हम नाहीं देखे चाहित, हमार दिमाग अब खराब होत है, बंद कर जल्दी। ए बउनी, नटुली, नटुली रे, ए हजइया बदमाशवा, रंडियवा, सुन रे करेठी। ऐ का हौ अम्मा? कैसन ते इतना नटई सराक करे है, चोकरत है भैंसियन की नैया? अरे अम्मा, जब अतना नटैया तोके फरहर करई बा, ती तीनों भौजइयन के ऊपरा फरहर कर तू कहीं ना। हमरे ऊपरा का चिल्लात चिघारत हौ? अरे नटुला गरपैठा, हरहटाऊ, तोहे पैदा होते तोहार ढोकरवा धई निमोर दे होइत ना, त ई दिन ना देखे के पड़ा होत हमके आज। अम्मा रे, का बात हउवे, जौन ते हमरे ऊपर चिघार चिल्लात है, गोर्रात है, हैं? अइसन त कभो हमई ना ते डांटत फटकारत रहे, न गोर्रात रहे हमरे ऊपर। आज का होइ गए अम्मा तोके, हैं? अरे बहुत नगद गुल खिलावत हो बिटिया, बहुत नगद। जानत हूँ महतरिया हमार कुछ जनबे नाहीं करत। प्यार दुलार देहे के ये नतीजा हउवे। अबे पूछत हो का भवा? चली तोहे हम प्यार दुलार करी, तोहे अपने कपारे चढ़ाई। हे अम्मा, अब ज्यादा गोल गोल बात मत बनाओ। जौन बात होई साफ साफ बोल, और हमरे ऊपर ज्यादा चिल्लो चिघर मत, और जिन ज्यादा हमरे ऊपर भड़क। का बात हो, सफा सफा बताओ। ए गरबैठी बउनी, पहले ई हमें बताओ, कौने के चुम्मा चाटी करत रहे रे? कौन रहा गन्ना खेते में, हैं? बोल कौन रहा उ? बोल बे रे, हरजइवा कौन रहा उ? का कहत हो अम्मा? हम चुम्मा लेत रहे? नहीं, ऐसा कोनो बात नहीं हो अम्मा। अब तोहे बतावा, हम ऐसन कह सकी थे? हैं? हम ऐसन कबो कह सकी थे? हम छोटवार गदेलन के इधर उधर कभी काल चुम्मा ले लेत है, लेकिन पराया मर्द के हम कतो कहाँ चुम्मा ले सकी थे? अब तोहे बताओ अम्मा, हैं? ई कुल गलत हो अम्मा, गलत हो। करे अम्मा, ई ते का हमसे फालतू में जवाब सवाल करत है? तो दिमागवा त नहीं खराब हो गया भाई, हैं? ई कुल का कहत है हमसे, हैं? ना बताइबे तई, ना बताइबे कौन रहा चुम्मा चाटी करत रहे? लगाई दू हाथ तोके। ए नहीं तीनों जनी हईन, ए नहीं तीनों जनी, और केहू हौ नहीं। हमरे खिलाफ अम्मा के भड़काए हईन ना, ए नहीं सभी उल्टा सीधा कहे हईन। अम्मा हमके कितना मानत जानत है, कितना प्यार दुलार करत है, वे ये सब जरत हिन देख देख के। हाँ, ये जरत हिन, इनसे सबसे बर्दाश्त नाहीं होत, इनके सब करेजा पे सांप लोटत है। तो जौन मन तवन चाहिए अम्मा के भड़काए देही। अरे, ये सब ऐसे बटबे किहिन दलिद्री नसस। और इनका सभी बहिनिये ऐसे बाहिन ना, तो यही के मारी दूसरे के बहिन बिटिया के ज्यादा खौफा उड़ावत हिन ये सभी। हे गरबैठा हे, हे नटुला, कान खोल के तो सुन ला, हमरे बहिनी पे तो जाओ जिन, बताए देत है। हमार बहिन ऐसन ना समझू, जवन गुल तू खिलावत हो, सब जानत बा है, और दूसरे के तू औनावत हो। और जवन तू सफाई देत हो ना कि तू चुम्मा चाटी नाहीं करे हो, हम प्रूफ के साथ, प्रूफ के साथ रिकॉर्डिंग करे, फोटो खींचे है और कुल तोहरे महतारी के दिखाए है। अब तू अंगुरी तक नाहीं घुसोर सकतू, सफाई नाहीं दे सकतू। हैं? त आपन इज्जत पानी चाहू और कायदे से मनई के नाहीं बताई दे। उ के हौ दहिजरा के पूत, जवन हाथे में हाथ डाल के, बाहों में बाहों डाल के चुम्मा चाटी करत रहा? के हौ? बता बुढ़िया, जवाब दे। हम तो कही थे बड़की जीजी, इहो के दिखाई दे एकर करतूतिया, जौन मोबाइलिया में कुल रिकॉर्ड भवा है, तब ना बोले कि हम सब झूठ फुरा बोलत है, दिखाई दे। अरे दादा रे दादा, अब का होए मालिक, आज तो हम पकड़ाई के रंगी हाथे, अब झूठो ना बोल सकित। कुल रिकॉर्डिंग करे हैं भौजी मोबाइलिया में, कुल प्रूफ ले हैं ददई। अब का होए, हम नाई जानत रहे इतनी जल्दी हगे चली जाई ये सभी, नाई तो हम उधर गबे न होइत गन्ना कोरी। अब कौन झूठ बोली, कौन बहाना करी? अम्मा आज हमरे ऊपर भड़क गई बा है, अब का करी हम? काहे बिदा उधरिया मुहा कइले हो? ए हरिया करा, हमहू सबसे नजरिया मिलाई लेब, भौजियो हरे से। अरे जानत हौ ना, जौन करतूतवा करे है, करमवा करे है, भौजी हरे प्रूफ के रूप में रिकॉर्डिंग कइले हैं, त का मुहा दिखाइबू, हैं? करेठा नहीं ते। हे अम्मा, हमके माफ कर दा, हमसे गलती होई गवा। हम उनकर नंबर दे देते, तू बतियाई ला। देखा कैसन बाहिन, अगर ठीक ठाक होई त अम्मा, उनसे बियाह के बात कइला अम्मा। माफ कर दो अम्मा हमके, एक बेरी हमके माफ कर दो अम्मा, अब हम दोबारा ऐसे गलती कबो न करब, माफ कर दो। मोटकी रे, तीनों मिला बोला अपने मर्दन के, बोला परदेस से, आवा जल्दी एकर हाथ पियर करे, लड़का हेरे, जाए भतारे किहाँ बड़की भतरवासी बे रंडियवा। बोला कुल मिला अपने मनसेधुन के, बोला एकर बियाह शादी करे जाए, पता चला कौनो के लेके भाग पराई जाए, रंडियवा, कतो मुँह दिखावे लाए ना छोड़े भाई बाप के। हम नाहीं चाहत हमरे मर्दन के नाम खराब हो, हमरे बेटवन के, जल्दी हटा के। और हमरे घरे के दामाद तो उ कतई न बने, जौन एक साथे गुल खियावत है, कतई न बने। जेके हमार बेटवन पसंद करी, वही से एकर बियाह होए। बोला अपने मर्दन के, बोला जल्दी एकर हाथ पीला कर, जा भतारे किहाँ। ठीक बा अम्मा।